हे बिटिया हे, जब हम जानित ना कि यही बीत के हाल है तुम्हारी, तो हम तुमका नैहरे में रहाई ना देइत कबहूँ। चाहे हमका दुई रोटी मिलते, और चाहे सार हम भूखन मरि जाइत, लेकिन हम तुमका ना बोलाइत। यही बीत के करम करिया है। तुम्हारी सास का फोन आवा कि लइ जा, त हम तो बड़े खुश भयन ना। हम जानी कि चलो हमार बिटिया बहुत अच्छा काम करिस होई, त जब न कि नाव होई रहा, हमहू जाई। हुआँ सुने के मिला यही बीत के खबर। पूछो ना, तुम तो मारे बिटिया हमार नाक कटा के रखी दियो। अब बेटवा पतोह सुनिहैं, तब ये और उलाहना दिया है। का करी बप्पा, हमका माफ कर दिया बप्पा। अरे बिटिया, बात माफ करे वाली नहीं, छोटी मोटी गलती करे होतू मनई माफ कर द्यात है, ऐसी गलती इतनी बड़ी करे है, माफ करे वाली चीज है, हैं? जौन आई ऊपर आई बिटिया, अब बताओ हम का करी, हैं? बाप का तो कौनो तुम शर्म लिहाज करे है, हैं? ना का लिहाज कौनो है? अब बताओ हम का करी तुमका, हैं? यही बीत के हालत में यहाँ तुमका अगर घर ही ऊपर रखित है, तो मनई यहाँ कही कि जौन है कि दमाद है नहीं, और बिटिया यही बीत के कंडीशन आखिर कैसे होई गई? तुम्हार सास अब निकाल चुकी, तुम्हार सास अब अपन आई ना, अपने बेटवा से बताई दिहिस वही कि यही बीत के करम करियो है। अब का करी, वही चिंटुआ का हरामखोरे का बोलाई तब देखब, कहि देई भैया हो, जब यही बीत के करम करत जाए दोनों जने, तो जा अपन शादी ब्याह करा जा, लइ जाओ का। हे बप्पा, लइ काहे ना जइहें? हमार सास घर से निखार दिहिस, अब मनसवा हमका ना अपनाई, सुन लिहिस होई, अब तो सबई चीज कहाँ अपनाई। चिंटू का फोन कर, वही हमसे बहुत प्यार करत ही, काहे ना अपनइहैं? शादी ब्याह कर लिया, उनके साथे घर बसाई लिया अब घर। धत तेरी की, अब बतावा भला, यही गाँव में यहाँ नाक कटई है, यही गाँव में रही है साथे। कटाई दीन ससुर जी तुम्हार नाक, यही से कही तरन ज्यादा बिटिया बिटिया ना करो, ज्यादा फूला ना बिटिया न पा। बहुत गुमान रहा तुमका अपनी बिटिया पा कि हमारी बिटिया है, रोटी बना के दई, तुमसे कौनो मतलब नहीं। पतवाहन से ज्यादा तुमहू मतलब नहीं रखे हो। बिटिया तुम्हारी का नहीं रही, बियाह कर दिया, लेकिन वह बिटिया, वह बिटिया, वह बिटिया। हैं? नैहरे में बैठाए रखे हो, आज फल मिल गा वही बिटिया के, नाक कटाई लिहिनी। ई नाक कटाई लिहिन हमारा घर परिवार का, गाँव का। बता भला, का हमका पता नहीं कुछ का भवा? अरे बाप रे बाप, भौजी भैया का सब पता चली गवा। हाँ बच्ची, हम तुमका नहीं सोचे ना कि तुम यसन करिहौ। यही से बप्पा का हजार बार समझावा रहा है कि बिट्टी का यहाँ जौन है कि अपने ससुरे पठाई दियो, चाहे तुम ठोंका खाओ, चाहे जस रहो अपन जौन है, लेकिन नैहरे ना बैठाए रहो। कई जगह से हमका पता लाग रहा है चिंटुआ का साथे बोलत बतलात, लेकिन हम कहन का करे का, जब जब कही, जब जब बाप हमरे ऊपर चढ़ी जात है, कही हमार बिटिया है, दुठई रोटी हमका बना के जात, तुमका करास ऊपर था। हे भगवान, ऐसे गलती होई गई कि हमारी वजह से हमरे बप्पा का सुने का पड़त है। का करी हम? ए बप्पा, ए भैया भौजी, अब तो गलती हमसे होई नहीं गए, लेकिन बस अब सासा निखार दी से हमका घर से। अब यही कही थे कि जौन है कि चिंटू का घर वाले से बात कई के हमार जौन है बियाह कराई दिया उनके घर में, अपन रही जाए, आखिर उनके लड़का हमारे पेटे में है। तुमका का लागत है नंदा रानी कि चिंटुआ तुमका राखी लई, हैं? आजकल के लड़का जौन है ना, वो बड़े मतलबी हुआ था, बस तुम नहीं जानतू है, बस तुम का दुनिया देखे हो। चलो हमका का बात कइ लिया है, तुम्हारे बप्पा बैठी तो है, जौन करम करवाइनी। नाई भौजी, हम सही बताई, कसम खाए कही, हमार चिंटू ऐसे नहीं ना, हमका बहुत मोहात है, हमारे चक्कर में तो बियाह नहीं करी ने आज तक का। हमका बहुत प्यार करत है, ऐसे कैसे न शादी करी है? आखिर उनके अंश हमारे पेटे में है, काहे न करी है बियाह? ला, चिंटुआ का फोन नंबर है कि नहीं तोरे पास? हाँ बप्पा, हमारे पास नंबर है। इनके नानी के पास काहे ना नंबर रही? रोजे तो फोन आए रहती नहीं रात दिन, काहे ना नंबर रही इनके पास? हेलो, लाज नहीं लागत? बताओ, ये बीत के बिटियन के, आजकल कुकुरिन के बियाह के बाद ही बताओ, एक मनसवा ऑलरेडी है, दूसर मनसवा का मारी लिपलिपानी है। हेलो, हाँ डार्लिंग। बहुत दहिजरा का पूत वही तन के डार्लिंग डार्लिंग लगाए रहा थे। अरे बहुत हरामी नास काटा चिंटुआ पिंटुआ। ए चिंटू, जौन है कि हम हिये आए गए अपने घरे, बप्पा से बात कर लियो। का कहतू यार, तुम्हरे बप्पा से कैसे बात कइ लई? ऐसे कैसे तुम्हरे बप्पा से बात कइ लई? हैं यार, तुमसे बात करित बतलाइत है। लाओ बिटिया, हमका फोन दे ऐसी। Hello, hello. हाँ काका, पाए लागी। बेटा चिंटू, घर पर आए जाओ तई, 2 मिनट का काम है। दादा रे दादा, ऐसे कौन हमसे काम परि गवा? सुना था बेटा? हाँ काका, सुनी था। अच्छा, आई था। आवत हा भाई। मारिन गाँव भरे में बिट्टी हमारी बदनामी करवाए दिहिन, पूरे गाँव भरे में। अब आ जाए तो इसे चिंटुआ से बतलाई, यहू का हरामखोर का नहीं जानी परा कि बियाह शादी होइ गए लौंडिया का। ए भैया, कुछ ना कहे, बियाह करवाई दिहा, हम रहबै चुप्पे, कौनो बात नहीं, हमार सास निखार दीस तो। आवे तो दिया है जा कटौ कहीं, हमका तो नहीं भरोसा कि बियाह करी। ही गाँव गवतरी मइहाँ। कसा का रहि ल्याहैं, हमरे तो समझे में नहीं आवत। अरे भौजी, चुपाए रह तू, तई हम रहि ल्याब। हे पतोहिया, थोड़ा कम बोल, चुपाए रहो, अच्छा अब। काहे ना बोले बप्पा? यह ना बोले का नतीजा आज सामने जौन है देखाई पड़ रहा। जब जब हम पंचे कही, हम हमार दुलहिनी कि बिट्टी का अपने ससुरे पठाई दिया तो नाही, हमार बिट्टी आए, हमरे अरमान आए, हमें गुमान आए, हमका तो रोटी बनावे के खवाई, हमका तो पहिती। अरे बियाह होइगा, ससुरे पठावे के चाही कि नैहरे में बैठावे के चाही? वही मारे गुस्सा के हमार दुलहिन तुमका खाना पानी का नहीं पूछत रही, जौन बैठाए रहत रहे अपनी बच्ची बिट्टी का यहाँ अपने घरे, जौन ज्यादा कुछ वही का सर पर चढ़ाए रहे लाड प्यार मइहाँ। नहीं तो का खाना पानी देइत ना, चाहे झक मार के देइत, देइत तो हइये, कसा का ना देइत। लेकिन जब बिटिया टिटिया तुम्हारी बैठी रही हैं, तो का पता है तुम्हारी खाना द्या है। देख लिहे बिटिया, ई जौन आज करम करे है ना, इकी वजह से हमका कतना सुने के पड़ रहा आज, तोरी वजह से। का करी पप्पा, बस एक बार हम चली जाई, हम लौट के ई डेहरी न उबे अब दोबारा। हमसे गलती तो भावे भई, माफी मांगे लाग के काबिल नहीं न हम, लेकिन लौट के ई डेहरी न उबे। भौजी भैया ख्याल रखिहैं अब तुम्हार। तो हमका पता होत तुम हमार सेवा कम करे, यहाँ दूसरिन सेवा करे खातिर रही रहे, तो हम तुमका रखबे न करी बिटिया। हम तो जानी हमार बिटिया हमरे बिना रहि नहीं पावत, लेकिन ये चिंटुआ के बिना नहीं रहि पावत रही। अउ का, तबे तो ई रोटी बना बना दिए, नहीं कहीं का लागी, कहीं का परी है। ये तो मेन पॉइंट चिंटू का रहा। आवा नहीं न, यहाँ बेटवना कहियाँ एक बार अउ फोन लगा रे। आए तो गवा रहा दे फोन लगावे का। अरे दादा रे दादा यार सनई, यार हियाँ तो पूरी सभा बैठी, कौनो मामला गड़बड़ लागत है। और संगीतिया काहे रोआवत है? अरे यार तुमका देखात नहीं संगीतिया, पेट से है, पेट से। देखे नहीं पेट पकड़े बैठी है। दादा रे दादा, गड़बड़े मामला लागत यार, हम अच्छे से फंसी गए ना। का सोचत है झगड़ाऊ? जौन करम करे हो ना, लई जा हमारी नंद का, रखा जा, बियाह शादी करो। अब नानी बोलतू नहीं संगीता बच्ची, हैं? बोला ना अपने, बहुत चिंटुआ चिंटुआ लगाए हुआ, तनी प्यार से बोला ना। हे चिंटू, हमार सास भगाई दी हम पंचन की गलती के वजह से, नादानी के वजह से। अब तुम हमरे साथे बियाह कर लियो, तुम्हार लड़िका हमें पेटे में पली रहा, बियाह कर लियो, शादी कर लियो, दुई जने रहवा जाई। अम्मा बप्पा से अपने बताई के बियाह करो। अरे यार चिंटू, तुम्हारे लिए तो दूसर लड़की देखी गए, और तुमहू को वह लड़की बहुत पसंद है। अब कैसे यार फंसी गए हो तुम? दानो दहेज हुआँ खूब मिल रहा, अब तो अच्छे से तुम फंसे हो। अरे हाँ यार सनैया, का कही हम अब? हे चिंटू, बोला ना, हमसे बियाह कर लियो। अब तो जौन है कि हमार जौन है ससुरारी वाले हमका छोड़ी दीहिनी। और तुम तो बहुत प्यार करत हो, बियाह कर लीन जा हम तुम, और साथे अपन पूरी जिंदगी काटा जाई। करी सुना यार चिंटुआ, मना कर दिहिस, हियाँ कुछ मिले वाला नहीं तोहिका। अरे यार, करे क तो हमारो मन नहीं, हम तो टाइम पास करित रहन, का जानित रहन इतनी बड़ी गलती होइ जाई। अबे साफ मना कर दे, अबे भले में रही है। देखो भाई, जौन है कि बियाह व्याह तो हम कर नहीं सकित है, और हमारे घर वाले मनिहैं ना, हमारा रिश्ता कहूँ अंते तय होइ गवा है, ऐसे हम बियाह नहीं कर सकित है। वाह रे वाह, देख लिहा संगीता बच्ची, देख लिहा। हम कही तो रहन ना, आजकल के लड़कियां कहीं बीत के धोखेबाज निखरत ही। देख लिहा बप्पा, यहाँ है नतीजा। काहे ना बियाह करिहो यार, हैं? जब ई बीत के करम करत गए दुई जने, तो बियाह कराओ। बेटा देखो, तुम्हरे बाप महतारी से हमका बात करे के, चाहे गांव पंचायत बैठोबे, बियाह तो तुमका अब करइन का परी। बियाह तो हम नहीं कर सकित है, साफ बात। ऐसे कैसे हम बियाह कर लेई? हम का जानी कौन प्रूफ है कि जब हमारे सब कुछ आए। ए चिंटू, ऐसे कैसे बोलत हो? हैं? तुम अच्छी तरीके से जानत हो कि तुमहिन से हम खाली मिलत रहन, बोलित रहन, बतलाइत रहन। बाबू सोना, बाबू सोना, खाली देखावटी डरामा रहा सब। अउ का हुआँ जौन है कि कौ बियही धरी मेहरिया का यहाँ प्यार प्रेम करी? चुप्पे धीरे से यहाँ से खसक लियो अब। अब हम जाए जाए, हमारे पास टेम नहीं ना। हम नहीं जानित रहन कि चिंटू ये बीत के धोखेबाज निकरी है। हमका तो पहिले न पता रहा है, हमका तो एके बारे में पहिले न पता रहा कि ये तुम्हारा साथ न दई। अब हम का करी भगवान, कहाँ का जाई? कई के साथे रहब, को हमारे साथे बियाह करी? ससुरे वाले छोड़ दीन, अब नैहरे का यार हमार छोड़ दी, सब का करी हम, कुछ समझ में नहीं आवत। सुनो ससुर जी, जो मन हुआ जौन करत जाओ, अब हमहू पंचे साथ नहीं देवा, तुम बापो बिटिया बहुत उड़े हो ना, अब करत जाओ जो मन हुआ जौन। चल रे छगनवा का बाप, चल हियाँ से। चलबे ना, का करबे हियाँ? देख लिहा बिटिया, आज के अब कऊ साथी नहीं तुम्हारा, गलत काम करे कऊ साथी नहीं बनत फिर। तुम्हरे पाछे हमहू को दुई बातें सुने को मिल रही। बप्पा तुम टेंशन ना लियो, हम तुम्हरे लगे ना रहब, तुम्हार बदनामी ना होई। तुम्हरे लगे हम ई बीत के हालत में नहीं रह सकी, चाहे जहाँ का जाई। चाहे जहाँ का कैसे जइहा बिटिया, ये बीत के हालत में तुमका छोड़ी दिया मैं, हैं? अब तो जौन गलती करे करबे भई है, लेकिन अब आगे थोड़े गलती करे दिया कि ये भी के हालत कंडीशन में है, तुमका हम छोड़ दिया। अब का करी, कुछ तो सोचे के परबई करी हमका। हमरिन करम किस्मत फूटी है सब कइती से। दमाद बाबू लगे फोन करिके बतलाई देखी त भला, आखिर बियाह शादी तो है ही नहीं है, का बा छुआड़ी छुट्टा लिखा पढ़ी पारे होई गए। हे बिटिया हे, फोन लावत ही, दमाद बाबू के लगे फोन लगाओ। नाही बप्पा, हमार हिम्मत नहीं ने, हम कैसे बात करी, का कही हम? ए बप्पा, तुमका कुछ कहूँ से कहे के जरूरत नहीं, हम कहूँ चली जाबे, लेकिन तुमका परेशान होए कौनो जरूरत नहीं बप्पा हो। अब बौराव न ज्यादा, इबित की हालत में तुमका हम जाए दिया? तुम्हारा बाप आहिन, बाप। अरे हमरे करेजे के टुकड़ा आहियो। तुम गलती करे तो करे, लेकिन अब हम थोड़े गलती कर सकित है। ला फोन लगाओ। टुर्र, टुर्र, जाता है घंटीवा। हेलो। हेलो दामाद बाबू, हम तुम्हारा ससुर बोली थे। हाँ बाबूजी, प्रणाम। अरे दामाद बाबू, अब का बताई तुमसे, सब कुछ पता तो चलबे भवे तुमका पूरी सच्चाई, तुम्हारी महतारी और तुम्हारा भौजाई सब बताइन होइहैं। हे बाबूजी, हमहू का आवे के तुमसे सबन से बात करे खाए, अपनी दुलहिन से बात करे खाए। आए गए का भैया शहर से? हाँ, हम हियाँ हैं, दिल्ली से आए गए ना। जब से हम खबर सुने ना, जब बहिने से आए गए ना कि हमारी महतारी घर से भगाई दीन हमारी दुलहिनी का, हम आए रहन, हुआँ मिल के बातचीत करब आए। आए जाओ बेटवा, तो थोड़ा तुमहिन से आशा है। का सोचत होई हमरे मनसेधू, कौन मुँह लगाए के उनसे बतलाब? हे बिटिया, टेंशन ना लियो, दामाद बाबू आए रहे, कौनो कौनो उपाय तो निखरबे करिहैं। आखिर अत्ते दिन बियाह होई गई रहे, कुछ तो लगाव हइये है। अरे बाबूजी, लगाव तो हइये, लेकिन इतनी बड़ी गलती करेन, हमका कैसे, कैसे कहू माफ कर दई, कैसे कहू अपनाए लई, ई बताओ पहिले। आय, का बात करी उनसे हम? हे बाबूजी, तुमहिन मुलाकात कर लियो, तुमहिन बात बतकही कर लियो, हमका नहीं मिले के उनसे, कौन नजर मिलाए के बात करी? देख बेटवा, हम कहे दैत, हम कहे दैत कि वही पतोहिया का दुबारा ई डेहरी पर लावे का नहीं ना, समझ गए? कई बीत के करम करिस, दूसरे के पाप हमरे घरे लइके आई। अरे अम्मा, हम जानी थे कि गलती वह करिस, लेकिन अब वही का बियाह जौन लड़का के साथे गलती भई है, वह नहीं कर रहा, ओकर बाप फोने पर सब बताइस है। तो जौन है कि इबित के कंडीशन में यहाँ वह कहूँ बाहर जाए कहा था कि हम चली जाबे घर से। अब मान लियो कहूँ कुआं ताल में कूद के जान दे दिए, आय, ये बीत के कंडीशन में यहाँ तो अपना सबन का तो मनई कही और पाप लागी। आ जौन है हमारो आखिर अत्ते दिन से बियाह भवा रहा है, थोड़ा बहुत तो आखिर लगाव होइन जात है। कौनो बात नहीं, हम माफ कर दिया भाई। ठीक है, तोहका लावे को तो ला, हम मना नहीं करी, लेकिन जौने दिन ई डेहरी पर पाँव रखिस, वही दिन हम ई घर से निखर जाब। अरे ई का आया कहा तू सासू अम्मा? अरे अब तुम कैसे ई घर से निखर जाइयो, आय? यही घर के पुरखा आयो, धरन उठावन सब चीज तुम करतू है, खेती बाड़ी अपन जौन है संभरवतू है, सबका अकिल गुण ज्ञान बतावा करतू है, तुमहिन निखर जाइयो तो हम सब का करबै, कैसे रहबै तुम्हें बिना? आखिर पुरखा प्रधान का रहब जरूरी है ना, तुम कैसे निखर जाइयो घर से? तो का करी ना, देख लेना रे बड़की पतोहिया, हैं? देखती नन कई भी जिद्दियान है कि वही मेहरिया का लउबा, एका घर संसार में दुनिया में यहाँ मेहरिया ना मिली है, तो वही का लइके आई, यही बीत के मेहरिया कही है कि जौन मुँह देखावे ला का काम नहीं करिस। भौजी तुमहिन समझाओ अब, हम तो समझा समझात अम्मा का थकी गए ना। कैसक समझाई देवर बबुआ, बताओ ना कैसक समझाई? आखिर गलती तुम्हारा मेहरिया बहुत बड़ी करिस है ना, कैसे समझाई हम, बताओ ना। चलो अच्छा ठीक, कोशिश करी हम अपनी तरीके से, का पता मानिन जाए। हे भौजी, भले वही गलती करिन संगीता, लेकिन हम बहुत प्यार करी थे उनसे, बहुत मोहाई थे। एक ही नजर में जब देखवही करे गए तो एक ही नजर में जौन है कि अंदर ही अंदर फीलिंग प्यार का आ गया रहा। अब हम उनका नहीं छोड़ा चाहित। कौनो बात नहीं, गलती भई तो भई, हम माफ करे के लिए तैयार हैं। बस तुम हमारा घर टूटे से बचाई लियो भौजी। अच्छा देवर बबुआ, परेशान ना हो। हे भगवान, हम का कही अब? इके का होइगा पतोहिया? ए बड़की पतोहिया, का होइगा रे? काहे ग्वाड़ पकड़े परी है? हे अम्मा, तुमसे एक वचन खाली मांगे, एक वचन, एक वचन। अगर हम घर में सही सलामत हैं न, अच्छे से हम तो तुम्हारी वजह से, तुमहिन तो आखिर केयर करतू हमारी। आ जौन है कि हम मनई तो परदेसे रहत तुम्हारा बेटवा। हे अम्मा, अगर हम तुमका किंचो किंचो आज तक का खुश कर पाएन है काम धंधा करके, तो जौन है तुम्हारा सेवा करके खुश कर पाएन है, तो एक वचन हमका जिंदगी में दे दिए, दोबारा कुछ न मंगबै। अरे पतोहिया, तोइसे हमका कौनो शिकायत नहीं, ठीक है? उठ, जौन शिकायत है वैसे, तोइसे कौनो शिकायत नहीं। तो हमारे इतना सेवा करत है, त्यालो लगावत, ग्वाड़ो मींजत, हाथो ग्वाड़ो मींजत, बारो बांध दियात, हमारे मूड़ बांध दियात, धोती छांटत है, तबियत सबियत खराब रहत तो अपने चम्मच से लइके मुँहे हमरे खवौतो है, तोइसे तो हम खुश हैं। एक वचन का तो हजारन वचन, हजारन चीजें जौन कहिया जौन मांगी ले, हम तोइका दिए के तैयार हैं। बोल तोइका का चाहिए? पायल चाहिए कि बिछिया चाहिए कि साड़ी धोती चाहिए, का चाहिए तोइका? हे सासू अम्मा, बस एक चीज बस मंगबे, ज्यादा चीज नहीं मांगे का है, लेकिन जौन कही पहले जौन है पूरा करे के कसम खाओ कि हम पूरा करबे, जौन चीज मांगी हमका द्याहा जरूर, कसम खाओ पहिले, मना ना करे। हाँ, हाँ, मना ना करबे, का लिए के तोई का? लाख 2 लाख के सामान बनवावे को लइ ले, हैं? कौनो कमी थोड़ा है अपने पैसन के? बस, बस, कसम खाइ लिहो अम्मा, द्याहो जरूर, हमार वचन पूरा करिहो ना। अरे बता ना पतोहिया। पतोहिया, ऐसा कब भवा कि जौन चीज तो पौजेब कहा तो पौजेब बनवाए दई, बिछुआ कहा तो बिछुआ बनवाए दई, सबे चीज तो तोइका बनवाए के दई देई था। अब आज ऐसी कौन कीमती चीज मांगे है? बस, बस सासू अम्मा, बस समझो कीमती नहीं। हे सासू अम्मा, अब तो वचन दई चुकी हो, अब वचन जौन है कि खाली ना जाए का चाही। अरे पतोहिया, मांग तो, वचन खाली ना जाई, मांग का चाही। जा पैसा वैसा ले ले, हाटे बाजारे चली जा, जौन मन हुआ जौन चांदी सोना बनवाई ले। नाही सासू अम्मा, बस अब हमका बस यह वचन दई दियो कि आज के बाद इके अलावा कुछ हम मांग नहीं सकी जिंदगी में। बस देवरानी कहिया हमरे घरे वापस ले आओ। अरे मंगवा भई रहा त अपनी खातिन कुछ मांग के देवरानी के वापस लावक, यह वचन तो पूरा ना होई। नहीं सासू अम्मा, अब तुम मुकर नहीं सकते, तुम कसम खाए, तुम वचन पूरा करे के वादा करे हो भाई। जा पतोहिया जा, तोहिका जान गेन तो अपने लिए कम जियत, दूसरन के लिए ज्यादा जियत है। ठीक है, अब तोर वचन पूरा करी थे, लेकिन आज के बाद दोबारा ऐसा कौनो वचन ना मांगे जौन हमरे मन का ना हुए। बस, बस सासू अम्मा, आज के बाद हम कुछ मांग ही नहीं सके थे। बतावा भला भौजी, हमरी खातिन इतना बड़ा बताओ, जौन है कि कसम खवाए दिहिस, वचनो मांग लिहिस, बहुत अच्छी हमार भौजी। यही तरह हमार संगीता होती तो का ना रहते। चलो कौनो बात नहीं, ले अउबे तो भौजी के सारे गुण उनके अंदर कहि द्याब कूटि कूटि के भरो, और भौजी के साथे सारे सहूर सीखो। हे देवर बबुआ, अब देर न लगाओ, फटाफट जाओ, अब फटाफट हमारी देवरानी का लइके आओ। कहत नहीं मनई, जहाँ लड़कन में खुशी बच्चन में हुए, महतारी बाप का खुश रहे के चाहिए। अब देख हमार लड़का कितना खुश होइगा। चलो कौनो बात नहीं ना, लावक तो मन नहीं रहा पतोहिया के घरे, लेकिन जब हमार लड़का नहीं माना, लड़का का दिल लगा, कहत नहीं दिल लगा गधी से तो परी क्या चीज है, वह कहावत ही। हाँ भौजी, बस आशीर्वाद दियो, हम लइके आई फट से। जा हमार देवर बबुआ, हमेशा आशीर्वाद तुम्हारे साथे है, जोड़ी बनाए रखे भगवान। अब तो जौन भवा जौन भावे भवा। अम्मा आशीर्वाद दियो, हम जाइत अपनी दुल्हन का आनई। खुश रहा बच्चा, बने रहा, नीके रहा, जाओ। ऐसा पतोहिया हमका जाल में फंसाइस अपने बातन में ही, के बातन में आई गए, हम नहीं जानित रहन कि ये बीत का बचन मांगी लई। हे भौजी, तुमका जितना धन्यवाद करी उतना ही कम आए। अब जाए जाए लेके आई। अरे जाओ भैया, बार बार यह मौका नहीं मिला, जल्दी जाओ। चलो, अतना देवर बबुआ हमका रिक्वेस्ट करिन है, तो हम मनाए लेन सासू अम्मा का, नहीं तो गलती तो बहुत बड़ी हमारी देवरानी करिन। हे पतोहिया, काहे का करे यह बीती बता? सासू अम्मा, तुम्हारे बातन का हमरे पास कौनो जवाब नहीं ना, बस परिवार एक करे का यह एक उपाय रहि गा रहा है हमारे पास। सासू अम्मा, हमारे पास धंधा बहुत, जाए जा हम काम करे। बताओ, ये पतोहिया ना, ये बहुत जौन है कि बैठे बैठे धीरे धीरे यही जगह खाना बनाई ले। अब का करी, हमें करम किस्मत में का लिखा समझ में नहीं आवत है। अब बप्पा का जानी का करवइया, कही तरह हम चली जाबे, ई घर में ना रहबे, जौने कहू तुमका दोष ना दे, लेकिन बप्पा ना मानत नाई। बप्पा, ओ बप्पा, खाना बनी गा, खावा। का करी हमका, बिटिया कही बीत के हालत में देख हम बिल्कुल किंचन नीक नहीं लागत है, लेकिन करी तो हम का करी? दमाद बाबू से बात करेन, अबे अउबो नहीं भए मिले, कहत रहे बहिनी आई रहे ना। हे बप्पा, तुम खाना खाई लिया, उनके आसन न बैठो, समझ गए? जब आवे खाए अउबे करिहैं, हम नहीं जाने तू का कहिहैं का ना कहिहैं, तुम खाना खाओ। अब जब फैसला सुनावे खाए सुनउबे करिहैं। हे बिटिया, गलती तो तुम बहुत बड़ी गलती करे हो, लेकिन अब पछताए का है बिटिया, अब तो जौन है सुधारे तो परबे करी, अपने लिए नहीं लेकिन अपने आवे वाले बच्चे के लिए तो थोड़ा बहुत अच्छे से रहे के जरूरी है ना, तो ध्यान तो दिए इनका पारी बिटिया। ई भी दुखी ना रहवा करो, आखिर तुम्हारा बाप आहिन, हमसे नहीं देखा देखी जात। हे बप्पा, तुम्हारा बहुत बड़ा दिल है बप्पा, जौन तुम माफ कर दिहो हमका, नहीं तो माफी मांगे के, माफ करे के काबिल नहीं रहन हम, इतनी बड़ी गलती करी बैठे हैं। बप्पा हो, ए बप्पा। अरे भैया, तुम आए गए, तुम्हारा इंतजार करित रहन कि कब अइहैं, का कहिहैं, का ना कहिहैं। आ बैठा हुआ है, बस रोटी खाइन जाइत रहन, आओ खाओ आए। बप्पा, हम खाना वाना खाए के आयन है। आओ देखो, ई झोरा में यहाँ कुछ फल फ्रूट लायन, मिठाई सिठाई, तो अपन लियो, धई लियो। अरे भगवान रे भगवान, आइ गए हमें मनसेधू। अब का कही, कौन जवाब दे इनके सामने, कौन मुंह लइके बैठी? आओ बेटवा, बैठ जाओ। अच्छा रुको बेटवा, अच्छा ऐसे ना बैठे, कुर्सी लाई आई जाए। हे बप्पा, कुर्सी लावे कौनो जरूरत नहीं, हम बैठ जाबे। बताओ बेटवा, बताओ। बिटिया रे, पानी दे दे दामाद बाबू का पहिले। अरे बप्पा, चौराहे पे हम चाय समोसा पी के आन, खाए के आन, पानी हम ना पीबे, ना तो हम खाना खाब। दादा, दादा, लागत है बहुत गुस्सा आनी है, ना तो हमारे घर का पानी पीहैं, ना तो हमारे घर का खाना खइहैं। हे भगवान, अब कौन मुसीबत आवे वाली है, लागत है यहू ना अपनइहैं हमका, यकीन तो हमका नहीं ना। बताओ बच्चा, कौन फैसला लिहा भाई? अब तुम्हरी महतारी और भौजाई मिलके तो भाई हमार बिटिया का निखार दीन। हमार बिटिया कुछ गलती तो बहुत बड़ी करीन है, निखारे वाला काम तो करीन है। अब हम कुछ नहीं कह सकित भाई बिटिया के पक्ष से। अब जौन फैसला लिए क होय बस तुमहिन कर सकत हो। हे बाबूजी, आप परेशान ना हो, काहे परेशान होइ रहे हो? हम अपनी जौन है कि बीबी का लइ जाए आएन। का कहे दामाद बाबू? एकदम सही कहे हो? हाँ, हाँ, बप्पा एकदम सही कहेन, हम लइ जाए आएन है। हे भगवान, हमका तो यकीने नहीं होत कि हमका लइ जाए आए हैं। हे जी, सही कहत हो कि ऐसा नहीं कहत हो, मजाक वजाक तो नहीं करत हो? आ हुआँ कैसे रहे दिया है सासू अम्मा जेठानी? घर से निखार दीन सासू अम्मा तो रहे दिया है? टेंशन ना लियो, अम्मा से हम बात कइके आएन, मनाए दनाए के आएन। और तुमका पता है, हमार जौन भौजी है ना, तुम्हरी खातिन ग्वाड़न गिर परी अम्मा के मनावे खातिन। हे बेटवा, तुम्हार यह एहसान जिंदगी भर ना भूलबे। सब कुछ जानत भए तुम हमरी बिटिया का अपनावे जाए रहे हो, इतनी बड़ी गलती करी भए तबहिन। हे बाबूजी, हम जानित है गलती तो होइबे भए अनजान मइहाँ, लेकिन कौनो बात नहीं, हमहू तो इका मुहाइत है, प्यार करित है, ऐसे कैसे हम छोड़ी दई? का कही, कहे के लिए एक शब्द नहीं, इतना बड़ा उपकार हमरे ऊपर करे हो। हे बाबूजी, अब जल्दी से तुम खाना वाना जौन खाए खाइ लियो, और बिटिया से अपनी कहि दियो तैयार होए, हम आने आएन। हे बिटिया, दामाद बाबू इतने प्यार से प्रेम से आने आए हैं, फटाफट तैयार हुआ और जाओ बिटिया हो, हियाँ का रहै दियो, हियाँ हम खाना वाना खाइ लेब बाद में। जाओ फटाफट तैयार हुआ, आंसू आंसू ना बहाओ। पतोहिया रे, अरे कहाँ के गई है? हे सासू अम्मा, बस अउते रहेन, हम कहेन थोड़ा तैयार होइ जाई। ई का आय? ई आरती वारती थरिया वरिया लिहे कहाँ घूमत ही? आज कौन पूजा पाठ करके आई है? हे सासू अम्मा, आरती थरिया पूजा पाठ कइके नहीं आएन, देवरानी अउती हुइहैं ना, तो अब सासू अम्मा कैसे हुआ? अब नन्ना मुन्ना मेहमान अपने घर मा आवे वाला है, तुमहू जौन है सब कुछ भूल भुलाए के, तुम्हार नाती आवे वाला है, अपनाइ लियो, आरती वारती उतार दीन जाई, अब अपने घर मा देवरानी पैर रखी रही तो। देखियो बहिनी, देख लिहौ, कतनी दयालु हमार बड़की पतोहिया है कि पूछो ना। इतना बड़ी गलती करे के बाद एके देवरानी का, तबहिनो यह माफ कर दिहिस, एके जौन है मोटकी हमार। ए अम्मा, माफ करे के पड़ते हैं, अपनेन से तो गलती होत है, परायन से थोड़े होत है। अब मनई से एक अंग खराब होइ जाई, कुछ होइ जाई तो मनई का ओई का फेंक दई? होइ गई गलती तो होइ गई, लेकिन अब सब कुछ भुलाए के जौन है कि अपन जौन है अपनाए लीन जाए, इससे बड़ी खुशी के बात का हवे? तो ये खातिर हम आरती थरिया वरिया सजाए के आरती वारती उतारे खातिर ले आएन। अब बस ये अउते हुइहैं वे दोनों जने। चला, हमार देवर देवरानी आ गई, जेका इंतजार रहा। ए देवरानी, काहे रोउतू है? अब ना रो, सब कुछ भूल भुला के तुमका माफ कर दीन गवा। ए जेठानी, हे सासू अम्मा, हमका माफ कर दिया। माफ करे काबिल तो नहीं है, लेकिन फिर भी माफी मांगी तो माफ कर दिया। लेकिन आज के बाद ही प्रॉमिस करी, दोबारा ऐसी बड़ी गलती कौनो करबै ना। अच्छे से रहबै तुम्हरे घर मा। हमारे साथ साथ हमारे बच्चे का माफ कर दिया। अरे देवरानी, काहे रोतू, आंसू न बहाओ, माफ कर दीन सासू अम्मा, तबहिन तो तुमका आखिर बोलाइनी है, हैं? अनवैया भेजिनी है। रोओ ना, रोओ ना, ऐसे रोवा नहीं जाते। अपने बच्चे ख्याल रखो, अब आज से हमारा बच्चा है, रोओ ना, मम्मी पापा बने वाले हैं हम पंचे। तुम्हार सबके एहसान हम कबो जिंदगी भर ना भूलबै। हम तो जाइत रहन कहूँ कुआं ताल गड़हे में कूद के अपन जान दे दे, लेकिन बचाए लिहो हमका, समझो। ऐसे कैसे जाए दे जाने मन, हमहू तो तुमसे प्यार करीत है। बस सासू अम्मा जब तक एक बार ना कहि दिए जब तक मानब ना। हे सासू अम्मा, अब तो बोल दियो भाई। हे टेंशन ना लियो देवरानी, अबे दो चार दिन में अबे ठीक होइ जइहैं। चलो ठीक है, जहाँ सबको खुशी, जहाँ हमहू खुशी। माफ कर दीन छोटकी पतोहिया तोहिका, जा जी ले अपन जिंदगी। सासू अम्मा, मन करा सबसे पहली आरती तुम्हारी उतार दई। उतार दई सासू अम्मा तुम्हारी आरती। अरे जा पतोहिया भाग तू, तोहू का मजाक करत ही। बहिनी होरी कहत नहीं, जहाँ परिवार खुश हुआँ सबका खुश रहे के चाही। परिवार के खुशी के खातिर कबो कबो कुर्बानी दिए के पड़ जात है, कबो कबो अपन मन मारे के पड़ जात है। अगर परिवार खुश है तो हम समझे खुश है ना। हाँ बहिनी, बड़ी गलती तो करबे भई रहा, लेकिन अब का हुआ है, आही तो आखिर अपन इन वहू। अरे यार, अब तो न रोवाओ। हे देवरानी जी, अब एक आंसू निकरे के ना चाहिए। हाँ, अब हम बड़ी मम्मी बने वाली हैं। अरे बड़े दिनैया मा भया मोरे लाल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। तोहरी भाई से तोर दादी रिसियाए गई, दादी रिसियाए गई, दादा रिसियाए गई, जाइके मनावा उनके तू लाल, दादी कहि के बोल, दादा कहि के बोल, दादी कहि के बोल, दादा कहि के बोल, दादी कहि के बोल, दादा। कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। तो बहिनी होरी, यह दूसरा वाला पार्ट आप लोगन के कैसा लगा, तो आप लोग जरूर कमेंट करके बतायो। और दिव्या आरबीएल चैनल हमरे चैनल का नाम है, तो चैनलवा का बहिनी होरी सब्सक्राइब कर लियो भैया बाबू लोग, और लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट में अपनी अपनी राय जरूर लिखो। तब तक के लिए बहिनी होरी धन्यवाद, धन्यवाद।